देखी, चाहिए बनवत है ना। हम जाई अम्मा, देखी बनवा दी। भक, बनवा का देबू? हम सोचत हई दहेजो ना लेके आए कि गाड़ी घोड़ा ना लेके आए तो खटई है। तू बिटिया अपने घर जाबू, तू कोई से खटई के रहे का? चला देखा बने के लावत ही कि नहीं। एक ठी, हाँ, एक ठी। आवा। आय हो दादा, हम तो जानी कि तो चाय महारानी बनावती है, तो अबे झाड़ू लगावती है। ये झाड़ू ये लागे चाहिए, ये बनो। लावत है। न जानी कौने घरे कुलछनी आई गए है, केका जान ला कि ना कुछ दहेज लइके आइस, एक पैसा ना गाड़ी मोटर लइके आइस, चाहे कहे तो ये भी झाड़ू पोछा करती है। न जानी कौने जूनी का करवइया। उनका चाहिए 12 महीना है का? अरे न जानी कौने घरे के आई गया है, कहाँ से मिली नहीं रही। ले चाहिए। रख दे हमरा मुड़वा पे। नहीं सर। नहीं का सीख के आया है। और कुछ लाई? का लाबू, नमक लेते हो? और कहे कि बहुत बिगड़त रहा तू। का करी भैया, एको पैसा न दहेज पाए, न गाड़ी मोटर पाए, और फिर भी यहाँ बैठ के खाती हैं, सारा दिन सोवती हैं, खाती हैं, कौनो चीज कहा तो इनका कमे ना सर आता है। एको आखर बेचारी बोलत ना, तोहार हम यहीं देखी थे दिन भर तू ओकर डाहत रहा तू, एनहु बड़वार होत यहाँ दूसरे घरे जइहें, एनहु साथी गति होए तो कैसे तोका लागे? कैसे गत होए? हम अपने का दहेज दे दे ना, गाड़ी मोटर दे, मोहर मांगा दे तो कैसे गत होए? अरे तो जैसे इनका देखत है वैसे उन्हों देखा, बढ़िया ओकरे बेचारी कितना परेशान करती है, क्योंकि इस परेशान ना करे के चाहिए। दहेज जे लेत है ना, आज बाप ध्यान न रहे। चला जा। हम तो जानत हइये ही, हम जानत हइये ही, लेकिन ई गलत कर दिया है, का जान ले। सिखावा यार। ले ले बिटिया, देखे चाहिए पिया तो। मीठा नमक भर के लाया है, चाय बनाए के लाया है, का बनाए के लाया है? बोला बिटिया तो देखी जाएगा का करती है। कौनो नशा में रही, जौन भुलाई के चीनी डाली के। का हो बिट्टी? अम्मा तो को बुलावत नहीं है। चला आवत ही। कहा जनी का करी भैया, आज तो दिमाग खराब है, बूढ़ा हमारे छुट गया है यहाँ। इतना हम भी से बनाई थी नीक नीक खाना, मगर बूढ़ा हमारे मने ना भावत है, ऐसे दिन भर खटावत ही। आज हमार महतारी बाप दहेज देहे होते तो काहे हमका इतना खटावे, इतना परेशानी कर दी, इतना हमार गत कर दिया। ऐसी भल भगवान हमार मौती दे देते तबो छुट्टी मिल जात है। तो का करें, हमारे भाई बाप के इतना दहेज ना देने कि हमारे जानते हो इतनी गति होती है कि हम का बताई भगवान। हम ये जिंदगी लगे मौत बेहतर है, मगर ये जिंदगी ना भला है। चली देखी का कहत यहाँ, देखी ना हमार जियरा ले लेंगे बूढ़ा। चली देखी भैया, हमारे बूढ़ा दादू का जिए नहीं देंगे, पता ना एक का भाव है। माँ जी उबिया जाए हैं यहाँ बूढ़ा माई, खात पहिने खाओ ना भर पेट, खानो ना देती। ये पता नहीं का इनका सुधारे नहीं। इनके जौन सहूर है, जौन दारू पिए रहती, भांग खा रहती, होश में ना रहती। हाँ। बेहोश में सारा काम रहती। का हो अम्मा? महारानी का करत रहू? कुछ ना, का करत रही? चाहिए में तू का डाले रहू? चीनी, चाय पत्ती, नमक। ओ, नमक ना है, चीनी, चाय पत्ती डाले रही। अरे हो दादा, ये चाय बनवती हैं तो ओमा चीनी ना, चीनी जगह बतावती हैं, नमक अपने मुँह काहे दिए? भूल गए, चीनी डाले रहे, नमक ना डाले रहे। ओका हमार तोहार होशिया तोहार हो, ठेकाने लायक। अरे माई रे, अरे माई रे, अरे माई रे। हरामजादा माई की। भाग ले जल्दी। तोहका ना हम ई घर छोड़ाए दे, हमार नाम तारा देवी नाम नहीं। काहे रोवत या? का करी चाचा, जान तो हमरे बूढ़ा नंदियो हमका इतना मारी, इतना मारी, बा दिमाग खराब कर दिया। हम बताओ, बहरे भीतरी कुल करत रही थी, दहेज ना दे यहाँ माँ बाप तो हमका मारत गरियावत ही। आज सारी हद पार कइ दे हैं, इनका मुँह दिन समझाए है और उतरे है। इनका का बताई, बतावा, इनहू के बिटिया है, बिहान ओहू गति हो, सारा काम, घरे के उठना, बैठना, सब हम हियाँ सब पड़ोसी आँखी देखत ही। इतना ये दहेज के लोभी होइ गए हैं कि इनसे हमको जितान एको चूर ना है ना। अपने मनइया फोनवा नहीं करे रहू? नाहीं चाचा, उनसे बतलाए ना देती। अच्छा, बतलाए नहीं देती। हाँ, आप अपने माई बेटी के फोन ले रहती, दिन भर बतलाती, हमका ना बतलाए देती, हमसे दिन भर काम करवावत ही बस। एमे हम कौन दिमाग लगाई? तोरे भइवा बोलवाई दी का? हाँ, बोलवाई देते भैया, ठीक है रहा चाचा। जाते ही ओका बोलवाई दे, और नाहीं तो तोहाई ले लेइहैं जीव। हाँ, हमका का दिन मारी देंगे। ये दहेज के लोभी, इनका दहेज चाही, मनई से इनका प्यारे नहीं ना, इनका वह दहेजे चाही, वह गिनिहैं। ये तोका डंगिया मार बच्ची, हम बोलवाए देते ही। हमसे ई दुख देखा देख नहीं जाता। कहो बतावा, आज बहरे मारत, यहाँ घरे मारत होइहैं तो घरम के देखत होए। अबे चाय लेके आए, गेहूं उठाए, देखत बाहर अपन मारत ही करिया होइ जात है इसे। अब अपना त अपना बताओ, बिटियो से मरवावत यहाँ, ओके इस तरह कह देत यहाँ, चार दिन बाद वो दूसरे घरे जाए। का हाल है, का होए, हमसे भगवान हो, देखा देख नहीं है, हम यहीं लागे जाते हैं, तोरे भाई बाप बोलवाए के ले आओ। चला ठीक है चाचा, पहले जाता हूँ, बताए देना, हमका मार नहीं है, सब जनी कुल माई बेटी को जुट के मारी नहीं है हमका। यार, घरा तो संकठा की है अटे। संकठा है भैया? कसो? के है भैया? अरे, का हाल यार, हियाँ आवा। का भा? पूछत पूछत तोहरे घरे कैसो हम इतनी दूर से आए हैं। अरे यार, अपने बहिनियों क हाल खबर लेहे रहा हा? भैया, कलिया परसों फोन के रहे, रिचार्जे खतम होइ गया, तो लगा नहीं पाए। अबे हम बाजारे से दौड़ा चला आवत है, का गोरू बकरी कोई पार्टी भेजी है, अपने मन का करी। ई बतावा, तोहका जाने के चाही, अपने बियाह गमन करता है, जोड़े मेड़े करे के चाही। कितना कष्ट है तोहरे बहिनी के, मार गारी पूरा ओकर जाना, जैसे दांते के बीच में जीभ रहत यह, वैसे नु रहत यह बेचारी। का करी भैया, हम हो यार, अब जानता है यार, हम सोचे कि यार हम मुसीबत झेलत है, हमारे बहिनिया मुसीबत ना झेले यार। हाँ, अब एका केहू जानता है कि भैया इस तरीका के यहाँ उनके घर पर गया। नौकरी वोकरी ना करता तू? नौकरी का करता है, अकेल मनई, अब नौकरी कहाँ से करी? यह यहाँ दिहाड़ी मजदूरी करी, भट्ठा पे जाए के अब वह कई के अपन पेट पालत ही। यही से तो फायदा उठावत यहाँ होए ना कि हम दहेज नहीं दे पाए, गाड़ी मांगे रहे, गाड़ी ना दे पाए, ना पैसा दे पाए, वह तो फायदा उठावत यहाँ। अरे एक दाँव चला जाता, झूठ बोल देता, बिल काट के कहता तोका किस्तिया पहुँचावत रहबे धीरे धीरे। जाए के देख के आवा, नहीं बेचारी को मारी डंगे यार, जौन कष्ट करे हैं, हमसे देखा देख नहीं आई कि हम चला आई बतावे, हमसे कही बताए दे। चला ठीक है भैया, हम देखा यार, समोसा ही उनके खियाँ जावे जरूर। हाँ बिल्कुल, आवा, आज आवा। बतावा ना। अम्मा नमस्ते। अरे गोड़ गंदा कर दे। अरे कौन गरीब घर कहाँ बिटिया लाए रहा? तो कैसे ही हुआ गई? अरे का भा अम्मा, काहे बिना इतना बमकी है? हाँ, पूछा था काहे बिना बमकी है? अरे का बतिया है, हम लोग बतावे दे अब। ये तो कबो आइत ना आया, यही आज तो आज ऐसे गुस्सा दिया। गड़िया देहा? अरे बिट्टी, गड़िया ना दे, गड़िया दे दे हाँ, हमरे। तू तो कहत रहे दे, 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 तू तो देते रह गया। ठीक है, दे दे, हमरे जब बजट हो दे दे, काहे बिना इतना सब जनी परेशान किया बहिनी। हाँ, तो एक बजटवा होए। बजटवा होए, अब जानती है, अब अकेल मनई कमवैया हम दे पाइयो, तोका गड़िया लाग दे, मान ला बिट्टी, आज ऐसे में हमका कह दिया, तोहरे, तुहू कत्तो शादी बियाह होए, तोहरो ऐसे परेशानी होए, का करबू? अच्छा, तो हमार ताना मारा। ताना ना मारता ही, बतावा तही, ऐसे ना, नाही मिल जाते न सीधा स्वभाव सब। ऐसे चुटकी बजा कर देखे। ठीक है भाई, आप सबका पैसा वाली है, आप सब बढ़िया से कर लेंगे। हम तो भाई अब जब हमारे हो ही सके तब भाई हम आपका दे पाऊ। चलो बेटा। ये आज तो बैठ के खाते नहीं है। भाई बोला। हाँ, बोला ये है। कहाँ गई दीदी? दीदी तो माया ना अंदर वहाँ जा देखा, दीदी तो सोवत ही जागत नहीं है। ये बिट्टी बुला दे तनी सा। जब ना दे बिट्टी मिल ले, देखा का लेके आया है। हे भगवान, हम ना जानत रहे कि ऐसा तरह है, नहीं तो घर में हम करबे ना करी। हम तो सोचे रहे कि हम गरीबी झेलत है, हमार बहिन न झेले। वो हमारी बिटिया बैठ के खाते रही ही। अब देखा, अभी तक खवाई नहीं। और भैया भले यहाँ? हाँ बेटी भले, का हाल है अपन? सब ठीक है। हाँ। अरे फोनो नाही करतू एको दिन कि फोन कैली, हाल चाल ले ली। फोन वोन हइये नाहीं है, केथस फोन करी। का होई के फोनवा? फोनवा दे रहा, केथस फोनवा करी के फोन वोन ना देहे बा। असलियत में हमारा फोनवा रिचार्ज खतम होइ गया, हम उहे पुरनके वाले करत रहे, 2 दिन कराए पड़ोसी से तो स्विच ऑफ बतावत रहा। ना है मोबाइल। चला ठीक है, पानी उनी ले आई, पी ले तनी। पानी वानी रहा दे, बस वो हाल चाल ले आ रहे हैं। और सब बढ़िया है? हाँ, हाँ, सब बढ़िया है। चला ठीक है। ए सुन, फ्रिज के पानी भी लाई। जो भाई नल के बम्बे चला पानी डाल। ठीक है। हाँ, हाँ, ठीक है, सुन। आज खाना बनाए दिन, रोटी निछान बनाए ले। नून तेल रोटी आज बहुत अच्छा लगे, वो खाए हुए। सुना, तोहार रोटी, नून तेल रोटी का, हाँ, औकात है, ये खाऊ। ये आज बने डाला, ये लोग सब खा। जा, ठीक। ठीक है। भैया हमारे का पनीर मंगवा लेते होटल से। भैया हमारे का नून तेल रोटी। का भैया तोरे बहुत बड़वार घरे के, हाँ, का तुम तोरे भैया पनीर खाइए? पनीर तो ना कहता ही हमारे भैया खाइए। जौन औकात है वो तोरे भैया खाइए, उतना औकात है भैया के। देखा, हमका मारू गरियाऊ सब करू, मगर हमरे भैया के इतनी बेइज्जती न करा, जान हो चाहे। चला ताए ना हाथ झुलाई के, पहले बिटिया के माने जात, हमरा सब लड़के जात। जब उनका ना लग जात है। का लेके आवे? हाथ झुलाई से चला, चली, देखी बहनी किया। जौन कुछ रहन उनके देहे ने, अब इतनी बेइज्जती जिन करा, ठीक है? चाहे हमका मार डाओ, गरिया डाओ, मगर हमरे भाई के कुछ भी कहा। Shut up! हरामजादी। अंदर जा, जा। अच्छा बहिनी, हम चलत ही। हाँ, तो ये तरीका ती परिवार न चल पाए। हाँ भैया, सही में माँ बहुत गतिया जान ले, जिंदगी लगे हमार मौत हो जाए बढ़िया है, मगर हमार इतनी गतिया का बताई, हमार दिमाग खराब हो बाटे। ठीक है, हम कहत ही, कितना दिन ऐसे झेलबू? आज हम कमजोर रही तो इतना ही मतलब न दबाए रहे, अब की जौन करे ना, इतना ही पीट दे, फिर ओकरे बाद जौन होए देखा जाए। जौन अपने मड़ई झुग्गी है, वही चलते गुजारा कीन जाए। जब आइए ना, आइए त जीजा आइए त फिर उनसे में फैसला होए। फिर जब जीजा आइए त फैसला होए, ना फैसला होए, दहेज प्रथा लगाए के उनका जिंदगी देव सड़ाई ही। इहे कह देबे ठीक हो जाइए, हाँ। जितनी हमार गत गया है ना, तबे ठीक होइए। ज्यादा मोह माया जिन कराए घरे के, ना उनके सदिया होए, ना जब शादी करे कोशिश करेंगे, लाए के कानून खड़ा कर दे, कह दे। ठीक है। ठीक है? ठीक है। जैसे हो सके बितावा कौनो जतन, अब की हो सके तो अब की फिर बताओ, फिर अब की। ठीक है। ठीक है, चल रही है। हाँ, ठीक है। अब की आवे बूढ़ा, तिनका हम दू चार मुअरा लगाए दी, हो जाए सही। जितना हमार दिमाग खराब करे हैं, इतना हमार गत करत हैं, इतना हम करत ही ना, वही के मनइये हैं, कि दू चार मुअरा पाए देंगे, माई बेटी को सही हो जाएंगे। जात हो, जब देखा तब हमरे जीव को परी रहत है, मटर पनीर खूब खाए। बहुत मुसुर पुसुर होइ गया है। अगर अबकी अगर एकर पाई जाए कौनो ओढ़े, तो एकर की हम मरबे करी। फांसी लगा दी हो। हाँ, पता ही नहीं होई अच्छा है। अच्छा माई बेटी के मारे जतन लगाए यहाँ। मारे को है ना, मौज हो रहे रहेगा दिन में। यही मतलब पीठ पीछे माँ बुराई खूब करत गया, माई बिटिया ना बोल। ए, यहाँ सुन, सुन। का बाटे? का करत रहे इतनी देर घरे में? का करत रहे? बोला जिन बहुत ऐंठ के, समझू कि नाय? बहुत इतना दिन बर्दाश्त है। आई हो दादा, ई तो ज्यादा ऐंठत है, का आज हम बिगर मारे छोड़ब ना। हाँ, अब मारा तो का आज हम उठ मारी थी। बिटिया आ जाकर फांसी लगा के सारा मुंह बंद कर दिए। हरामजादी की। ए, अरे, मर गया बे। ए, मर। मतलब हमका जबरदस्ती भेज के हमरे बहिन के फांसी लगा दिया है। लपेटे रही गमछा गटई में। लपेटे मारे नहीं, केहू अपनो आप मारे, अपनो आप फांसी लगाए? पूछा ही से, कुलछनी से। अब झूठ जिन बोलू अम्मा, तुम्हारे माई बेटी के प्लान हमका बनाए, हम 8 बजे से ए घरे में अब हम रहब ना, एको दिन ना रहबै। देखा तो गटई में लपेट के यहाँ आए, कला दिखावत है, ओकरे बाद चल हमका माई बेटी के फंसावा, ये छोड़ावत है हिंदी में। हाँ, फंसावे हम देखत ना, यही बतावत गया, हम वही से देखत है, वही चाबी भुला के रह आवत रहले। अच्छा, ये बेरे तू लौट के फिर आया। और का? तो यानी चला गया। यहाँ हाँ, देखा के। यही बिना तो हियाँ करदसना करत रहो, लगा दी निपुर जा, फिर चली अंते कत्तो धन दौलत लइ ली हम बियाह कइके ना। उहे लगती नहीं आज फिर बेटवा के दोबारा बियाह ना जा बंदा। अब अंदर ना जाइए, अब हम लिया जाते घरे, अब आवा कोर्ट के चक्कर लगावा, अब जौन करत पता लागे, एके मतलब ना बाटे कि कमजोर देख के तू दबाए रहबू, हाँ? अब तोहका महतारी पूतो का न कोर्ट के चक्कर कटा दीन तो बताऊ। चला कटाया देखी। अच्छा, कोर्ट में उनका कटाऊ। देखाऊ तो का, तो आज इतना घर के कमाओ करे, अब कमाओ करा, करा चाहे जिन खा, चाहे जिन खा, चाहे मरा, चाहे जिन करा। इतने एके मतलब ना कमजोर है ना, जितना तोरे धन के लोभ आ, जितना घमंड दिखावत के महल के रुपया के ना, अब तोका रुपया के महल के घमंड टूट जे सब। अब देखा था हम कमजोर। चला, हमार घमंड तू दिखाया, हम देख लेब घमंड। इतना कमजोर नहीं ना।